चला भैया, आवत है। अरे भैया, आराम से कूदा यार, मेरे मुहना में माटी चली जाए। यार भैया यार, अरे बताए भारी होइ गया है, नहीं दौड़ पाई। अच्छा, अच्छा, चला इतना कूदा यार, गाँव की इज्जत बची नहीं। अरे बची, एका फोरब। बस कूद ये, कौनो बात नहीं। चल। अरे भगवान, ये लौंडे समाज जीव पाक गया है। चल यार, अरे बड़ा कुदावा यही तरह जितल गया। का करिया भैया, अरे बगल हो जाबे तो हम तीनों मिला। आज संजय के लइके चला, सबको वही नाला ला कचरा दिन होने का तो। ए, अरे! अरे, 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 गदाई वाली भक्ति मारो था। अब भाई, अरे, इज्जत क्या है आपकी? बाबा साहब यार, छोटा धान में काल का लड़की खेले आया। ई धनवा यार, देखा कैसे उज्जर करिए देखाता है यार। बताई भैया। हाँ। एका जौन है, एमा दवाई ढीले रही। दवाई ढीले रहा? हाँ। का यार, कौन दवाई डाले रहा हो? अब पता नहीं यार, इतनी बड़ी रही शीशी। इतनी बड़ी? हाँ। ओमा कुछ लिखा रहा नहीं? पता ना यार, हम नहीं जानी। का लिखा, लिखे रहे ना ओमा। पता ना, ना, ना। का हो, खड़ा, खड़ा, तू देखो। चला भाई, गदेला के नाम लिखा देंगे यार भाई। हाँ। बाय भाई, अब ऐसे अपन चला। ध्यान था परवीन। हाँ। अरे, का हो? हाँ हो। ये पाटू। हाँ। कैसे यार, सेवरिया, सेवरिया के ऐसे, ऐसे होते हुए वही गड़हिया किनारे के देखे हुए, कई बार बाहर आए पड़े हैं, क्या बात? अरे बताई। हाँ, हाँ। अरे इनके लड़कवा के नाम लिखा हुआ। अच्छा, इनके लड़कवा के नाम लिखा हुआ। हम कहे अपने लड़कवा के यार। ना, ये नहीं लड़कवा के नाम लिखा हुआ। जौन कलिए पैदा भवा का रतिया में? अरे यार, वो नहीं। हाँ, हाँ। 10 महीना पहले। 10 महीना, मतलब यार, नंबर लगा देखो भैया। हाँ भैया। मतलब क्रिकेट की टीम की तैयार कर दिया। अरे पूरा तैयार कर दिया। चला बढ़िया, तो नाम उम के में लिखा है भैया, बताइए, हम अपने बेटा में लिखवा रहे यार। वह जौन में नान, नान गदेलवा जाती ना, हाँ, हाँ, हाँ। वही में, आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी में? ये तो स्कूल है भैया, स्कूल के नाम है भैया। हाँ, आड़ी बाड़ी। ए भैया, जौन पनीर के दलिया मिला था। का हो? स्कूल में दलिया, पनीर उनीर मिलत का? पता ना, चाचा मौली खाए ली जाए के। तू का लिखा लेबे, हुआँ बतावत हा हुआँ। पनीर मिले। पड़वा है सोई का, जौन आड़ी बाड़ी स्कूल पर, तो का इतना बड़े प्राइवेट नाम में स्कूल में नाम लिखा है तो है। हुआँ जाता पनीर खाए। अई बताओ भैया, पनीर मिले सही सही? हाँ। तो सुनाओ, दलिया, पनीरिया नहीं बोलती है। का, का बोलत है? स्कूल का नाम नहीं होता, आड़ी बाड़ी बोलत है, आंगनबाड़ी बोलत ही होता। आंगनबाड़ी? अच्छा, आंगन के बाड़ी। आंगन के बाड़ी नहीं, आंगनबाड़ी में पछवाड़े का है, ना उतार के ले। बताओ तो, आंगनबाड़ी बोलत ही, जौने में, अच्छा। जौने में इतना, इतना लड़कियों बड़ा होती जो, हाँ, तो हाँ। वैसे पढ़त जाती तो का, हाँ। बोला थी दरिया, जौन कहा था दलिया। हाँ। ओका जौन पंजीरी बोला थी। हाँ। पनीरिया तो ओका नहीं, ओका हुआ हाँ। पनीर देता, छोला समोसा तो ओका हुआ। तो ओका कहा थी आंगनबाड़ी, आड़ी बाड़ी नहीं बोलते। अच्छा, अच्छा। तो चला नाम लिए नहीं आवा जाता हुआ आड़ी बाड़ी पर। अई बताओ भाई। हाँ। आखिर में तोका सब आखिर में भा का वही बताओ। तोका पूरे गाँव में लोगन जितना है अपनी, उन्हन दारू खाए यहाँ है कि भांग खाए यहाँ है। देखा ता गुड़िया है, नाग पंचमी है, मुड़े पे आ गया है। आखिर में अखाड़ा उखाड़ा न कूदत जावे, तब तू गौना वाले यहाँ हराई चला जइहें, तो अब की सारे जूता बाजारी ना करे, समझे रहा जाए। तो चलो भाई, परिवार में रहे रहा। हाँ। और चला जाए। का चला जाए, हम ही अकेले मरी का, हम ही अब की नामो धरे यहाँ अपने गाँव का जौन है। क्या रखे हैं? का वर्मा फनी मोमेंट जौन है, ओनर है। हाँ। वो जौन है, 5000 इनाम रखे हैं। 5000? हाँ, जे मुंडा फोरे, ओका जौन है, 5000 रुपया इनाम देंगे तुरंत। मुंडी बनाए यहाँ, जौन का फोरे के है। का? समझे का? वही तो रख दे जाला तो। ना, वही बोला गया यार। मैं, तोरे समझ में नहीं आवता है, ओकर दौड़ के फोरे के, जे सबसे आगे जाए। दौड़ के फोरे के है? तब? और का? चला खड़ा हो, देख ले भाई, आवा जल्दी, ट्रेनिंग दे। चला। चला, चला। समझे था कि नहीं? कि जौन है भैया, नाक कट गया अपने गाँव का। नाक ना कटे पाया नहीं हो। कटे ना नाक, नाक ना कटे। तो हम आपकी सबके का जान ला, फरुहा से मुंह छोलब सबका। फरुहा से? हाँ। देखा, यार, सोच ले। हमारा इतना बड़ा बार है यार, देखा पूरा था कितना बढ़िया यार। अखाड़ा बने, मुंडा उंडा एकदम मस्त बा। या अखाड़ा बने दे, एक जने यार नाक न कटाए, चला भाई ट्रेनिंग कराई लगती। अब घरे जाए के नहीं ना, अब घरे हम सबको बताए दें हाँ। कि क्यों बोलिए ना, आपकी जौन है वर्मा फनी मोमेंट वाले इनाम रखे हैं 5000 रुपया। हाँ चला यार। ट्रेनिंग दे फटाफट। चला हो। उतारा जल्दी जल्दी। हम भाई ऐसे रहब भाई। अब चाहे जैसे रहा, ये तो कौनो हुआँ ससुरारी नहीं जाता कूदे में। नहीं यार, हमरे में लाग जात है। का लाग जात है? माटी यार। घबरा जिन, या खेते में पानी भरा है, धोवा दे। चला सारे उतारा फटाफट जल्दी जल्दी, ट्रेनिंग दे जल्दी जल्दी हमें, चला। उतार जा। तू उतार जा। नहीं तो आज ही फरुहे फरुहे से आज मुड़े बार बनाऊ। तो तुम जा उतारा। उतारा यार, ये चला चप्पल पर उतारबे भैया, महता हो गया भाई। चप्पल उतारे क्या? चला एक साइड उतारा हियाँ। साइड में। हाँ। और हम देखब, हम में नहीं है, बरे हम बने ही है, चला पहले के आगे जात है, जेकर आगे जाए, ओका हम वर्मा फनी मोमेंट से 5000 रुपया इनाम तुरंत टक से दिया थे इसे। का हो, ये झरना खींचे है का? झरना नहीं खींचे है, यहाँ महासागर हो गया है पूरा। तू आपन काम करा, जा जल्दी से, जल्दी जल्दी उतारा, जा जा जल्दी जल्दी भैया, अरे यार, अबकी हाथ जोड़त है भाई, लजिया बचाए रहा भाई। हाँ, जा जल्दी आवा, जा जल्दी आवा यहाँ। ए, हाँ। अब तो ये फरुआ, ये मुंडुआ पे गोड़वा वोड़वा धारे, माथे उथे चढ़ाया कि नहीं? तो काहे गिरा दे? हम गिरावत ही? माथे चढ़ाओ पूरा एकदम। वही सनाई ओला रिया ही लंबा लंबा ऐसे। धरे तो गोड़वा। धरे, चला जा, यही बरे हारत है गाँव वाले, जा। मारत ला, नाक कटाई देत है। चला। चला आवा, देखी था। इम देखावा मनसेधुआ ही, देखी कितना बड़ा मनसेधुआ है, आवा। का हुआ? टुंडा फोड़े क्या? अरे पहले तू अउबे एक आध यानी टुंडा फोड़े, भाई बाद में फोड़वासा है तू। शाबाश पहलवान, शाबाश। चल। आए। का रे, तोर ई कौन दौड़िया रे, बकुला वाली? ये, आहा, एकदम तुहूँ, या खतमई बाड़े तुहूँ एकदम। चलाता है। अरे रुका रह जा, एक जने यहाँ आवत हाँ, जैसे गोड़वन लंगी लागत यहाँ इनके। चला बगल हुआ, मुँह आवा। का करी, कूदे तो? कूदे तो। ये तो ये हेलीकॉप्टर ये फटफटात आवत है यहाँ पूरा एकदम। झूरे भरा। ये तरह भाई, ये गउँवा के लजिया बचाऊ बे भाई। भाई, अबे ट्रेनिंग आते ना। हाँ, मतलब ये आर्मी की यहाँ तैयारी करे आया है। का करा जाए यार? भाई, ये भाई जान लीन भाई साहब, तू तो हाथ पे कितना बड़ा हो गया है। चला, अबकी दौड़ा जाए यार। हाँ, अबकी आई जा तो। अबकी दौड़ा। चला, यमू चला। राम राम भैया। अरे भैया, भैया, भैया। राम राम। राम का हाल है भैया? बस बढ़िया है भैया। और का हाल है भैया? ठीक है। जान था गुड़िया या मूड़े पे आई है भैया। अरे तुम्हरे मुड़वा पे नहीं आया हमारे, काहे के मतलब? यार, तो भैया, हम तो चलावत है घरे, हमरे मुड़े पे आई है। हाँ, मतलब यार, गुड़िया ही देखा, दो चार दिन रह गया, पाँच दिन यार। हाँ। तो लौंडो अपने गौना वाले सब यार हार जात हिन। हाँ भैया, हार जाबे करिए, सब सारन घर में बैठा या, एक जने भैया हमारे यहाँ पहाटू भैया, ये तो जोन है जैसे दौड़त हाँ, गोड़वा में मेहंदी लाग हो, ऐसे, ऐसे का जी हाँ, एके चाल सही कम यहाँ है ना। एक धुलकी चाल ही है। हाँ। ना? तो भैया एकदम ट्राई करते हैं, फिर गौनो लजिया बचा लेता है यार। हाँ, बिल्कुल बचावा, हाँ। जे मतलब तनिक भारी है हमार। हाँ, भारी है। हाँ भैया। मतलब भारी हो गया एकदम से। नहीं, एकदम नहीं बा, कुछ भारी हो गया, तनिक तो कूद कम पाई। मतलब कैसे भवा भारी, कैसरा वैसरा चलता है भैया, कैसरा महीना? अरे भैया, महीना सतवाँ चलता है। कस हो? ना। सतवाँ महीना चलता है इनका हो? अरे हमार नहीं चलता है, महीना चलता है भैया। अरे यार, जा मर्दे यार, हम तो हाँ सतवाँ चलता है। हो, कूदा भी यार, ऐसी बात हम डरा गए भाई, हमारा जियरा धक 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 करे लाग, हम कहे सतवाँ महीना कैसे तो है? नहीं, अरे महीना सतवाँ चलता है। हाँ यार, ई कहा तो मानी यार, नाम पहले ले ओकरा महीना के। अरे ले तो भैया, जब चला भी यार भैया, आवा एक एक दाई कूद ले भैया, अरे वो तो देखा। भैया, एक बार कुछ मुंदे यहाँ का भाई? अरे भाई, हमें मुंदे नहीं ना। हाँ। का भाई? वर्मा फनी मोमेंट इनाम रखे हैं। इनाम रखे हैं? हाँ। का भाई भैया? खोदी का? 5000 रुपया इनाम बा। ले लो। खोद तो देख। खोदी ना। हाँ, खोदा जाता। अरे, उही मा कुछ है रखा है ना? नहीं। मतलब वो हमें हम पैसवा मून के रखब हो? तुहिन तो कहा 5000 है। मून के नहीं रखे है। तब? 5000 रुपया देइहैं। अच्छा, देइहैं। अच्छा, मतलब एक जे फोर दे, हाँ, ओका 5000 देइहैं। जे फोर दे, ओका 5000 देइहैं। हम तो कहे, अल्लाह इज्जत यार, कहू जने रहे, हाँ, हाँ, वर्मा फनी मोमेंट वाले पगलान। हाँ यार, एक फोरे जाए हो। चला फोरा यार, चला, देखी था। चला, कहा, चला। चला, आवा। चला, चला। हो जाए। हाँ, चला। जा। बड़ा, बड़ा। जल्दी, जल्दी जा। जा, जा लौंडे से। अब आ गया है। अगर अबकी सारे अगर नाक कटाया, तो एका समझ ले जाया। हाँ, हाँ। जा, जा। जल्दी, जल्दी। चला भैया, आवत है। अरे भैया, आराम से कूदा यार, नहीं मुहना में माटी चली जाई। अरे यार भैया यार, तनी बताए भारी होई क्या ही नहीं दौड़ पाई। अच्छा, अच्छा, चला इतना कूदा यार, गाँव की इज्जत बची रहे तोहरे आगे के नहीं। एका फोरब। बस फूट जे, कौनो बात नहीं। चल। अरे भगवान, ये लौंडे समाज जीव पाकि गा है। अरे सारे हो। बड़ा कुदावा यही तरह की तो गया। का करी यार भैया, अरे अब बगल हो जाबे तो ना दुनो मिला। आज संझा के लइके चला सबका वही नाला ला कचरा दिन का तो खोजिया तो। सारे ददाई वाली भस्की मारा था का ही एकदम। का करी यार? तोहरे इज्जत क्या है आपकी? शाबाश पहलवान, यार, लोटा था, ये काल कलौटी खेले आए हैं। या भाई, हम तो कहे कि होबे लायक। ये तो पिछड़ा था। लायक नहीं, सब नालायक हैं एकदम। हम तो सबसे आगे हैं यार। का सबसे आगे है, हाँ? पीछे यार। यार, यार, यार। चला, हाँ, बतावे। का लागत बाटे कि नमवा ना ले पउब्या किसु। के हो ना ले पउब्या भैया, अरे हो? का हो? सबको कह जाए वही बेईमानी। हाँ यार, सही किया। हाँ। अब की किंजे बेईमानी सारे इनका। और काट लिहा 10-12 ठोर बांस। बांस। और रखे रहे आज जिन्ना माने, तात तेरी की, तात तेरी की शुरू कर दी। पहाट के ही जो ना है, दौड़ावा जाए सारे को। पूरा मीटिंग पहले से करे। चला हो एक दाइया उड़ा। एक दाइया उड़ा, फटाफट। शाबाश पहलवान, शाबाश। जियो शेर, एकदम जियो, जियो। नाक बचाए ले भाई। हाँ, नाक बचाए, चुए न पावे। बस कर भैया, तू रहा जा। नहीं भैया, जोन डेढ़ हड्डी है, वो आधीन बचे। तू आवे, हमू भाई, तू आए लाज, तू बचा चुके हैं। आ भैया, अरे हो। शाबाश पीलवान, शाबाश, शाबाश। आओ बढ़ के भैया। बहुत आगे गया भैया हो एकदम। मान ली। यहाँ आए ना? हाँ, यहाँ का हम तो जानते यार, खड़वा के मुंडवा के कह दिए डाक गया। इनामो तो का आगे दियो पहले। हाँ, बस। शाबाश पहलवान। जियो। हाँ। चला ठीक है, गुड़िया एक दिन फाइनल होए। एकदम, लेकिन ये मुंडा बनाई दिया। चलो। शाम के फिर आवा, एक ट्रेनिंग दिया। अब ना बनाओ, अब संझा के बनाओ। चला, हम बनाई दिए ताई। जा, हम मुंडा बनाई देते, जा, जा। हाँ, हम मुंडा बनाई देते ताई। बनाओ भैया, तो मुंडा रखा ही ना अभी मार। ओ, ओ, भैया। बस। ये यार, गलत, गलत। औरत हम मुंडा ही तरह कहीं बेईमानी करे लागत यार, यही बार तो हारी यार। चला जा, जा घरे, और संझा की आवाज जा सबके। ठीक है? संझा के आवाज जा, जा, जा। हाँ, वो सब ले ले, उसे चला जा, जा।